ए खाना परसे वाले, ध्यान से सुन लिया जाए तोहरे सब, खाना जवन है बर्बाद नहीं हुए चाहिए। थोरी थोर दिहा, एकदम हचक के ना दे दिहा एक्के दाईं मा। एक बार मा दुइये पनीर के टुकड़ा जाए चाहिए, दुई पनीर से ज्यादा दिहा ना सारे, नहीं त बहुत मारब। और जवन सार माने ना, ज्यादा मांगे तो हमरे लगे भेज दिहा, मैं बैठा ही। खाना वाली व्यवस्था हमहीं देखत हई, इधर के जिम्मेदारी हमहिन का मिली बा, जाने रहा। हाँ भैया, खाना लाई लइहैं सारे हचक हचक पूरा भर के थरिया पे, और खाए ना पइहैं, आधा खइहैं, आधा बहाइहैं। आज जे हमें मिल गया खाना बहावत, तो ओका सारे कहीं गिरा गिरा बीसन लाठी मारब। आज भैया यही राम खिलावन के नेवता बा हो, तो वह आए है। राम खिलावन हमरे बचपन के दोस्त हुए भैया जाने, तो वनही कहिन कि ये खाना वाला व्यवस्था तू देख लिया, बाकी वाली सब हम देखत हई। तो हम कहेन काहे नहीं भैया, अरे हम तहार दोस्त होई, इतना नहीं कैसे कि हम कहेन चला भाई, हरी बफर सिस्टम वाला व्यवस्था हम देखत हई, खाना वाना ना बर्बाद होई पाए। चल था यहीं कुर्सी बैठब और यहीं से पूरा व्यवस्था देखब, यहीं से पूरी निगरानी रखे रहब। आज बफर सिस्टम के व्यवस्था हमरे अंडर में बा। आज देखी सार कौन पनीर चोरा के ले जात और कौन रसगुल्ला। जवन सार मिल गए रंगे हाथ पूड़ी उड़ी चोरावत, तो ओका सारे कहीं गिराए गिराए मारब। ए, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अबे रसगुल्ला बहुत मस्त बा बे गोलुआ। हाँ बे कलुआ, चल चल जल्दी से ऐसे कल्ले कल्ले निकल चला जाए इहवरिया से। ये देखा इन्हन सारे कौन एक चुंगी पुंगी हुए, इन्हन तो सारे रसगुल्लवा लेके कुल जाता है। चल बे कलुआ निकल चल जल्दी जल्दी। रुक सारे, कहाँ ले जाते रे रसगुल्ला? अरे मोरी माई, तो बनवारी काका हुए। अरे रसगुल्ला कहाँ लेके जाता है रे तुन्हन? कौने घरे खो रे तुन्हन? अरे बनवारी काका, हम काली दीन के बेटवा हुई, ये हमार भैया है। अरे काली दीन के बेटवा हुआ चाहे टाली दीन के, इतना ढेर के रसगुल्ला कौन दीन रे तुन्हन का है? अरे बनवारी काका, ई हमार बाबू दीन ही, उन्हें कहिन कि लइया इतना घरे रखिया बा। अरे बाबा जी का हियाँ लंगर लागी बा, ढौना लगाए है सारे, सारे कुल रसगुल्ला ही। ए काका ले जाए दिया, हम अपने अम्मा के ले जात हई। हाँ काका, हमार अम्मा आए ना है नौतवा खाए, तो कहिन कि रसगुल्ला ले आया। हाँ थाई सारे रख दिया सीधे रसगुल्ला, ना है तब सारे वहीं उठा उठा पटकब ना, जवन खाए होबा सारे वहाँ निकल जाए। रख सारे रसगुल्ला। राखी के सारे सीधे निकल लिया हियाँ से घरे। अब देखाए न पड़े दोबारा सारे, नहीं कहीं मारब सारे पटक पटक के ना, हगी मारबा सारे कच्छम। हाँ, लाके हरी रख। अब सारे हमार मुँहा का देखत हा, निकल लिया कल्ले घरे अपने। देखे भैया, देखे तोहरे सब, गांव भर बफर वफर सिस्टम रख दिए ना, तो ऐसे न ऐसे कांड हुआ था। सारे खाबो करिहैं, बहाबो करिहैं, और ऊपर से सारे घरो लेके जइहैं बांध के। बतावा भैया, भाई बराती वाले खाना ना खाए हैं, अब इन्हन सारे गांव वाले, गांव वाले सारे परसवा ले जाए शुरू कर दिए। केहू देखत तो नाहीं ना हरिया पिछवा, लावा लेके ऐसे कल्ले निकल चली। हाँ? हमरी जान केहू नाहीं देखत बा, बढ़िया मौका बा, चलते ऐसे निकल चलब। ए घुघुटा वाली। अरे बाप रे, ई तो बड़का हुए। ये देखा यका, ई तो कुल पनीरिया छांट छांट बीन बीन लेके जाती बा। कहाँ, कहाँ लेके जाती है पनीरिया सब्जिया, हैं? अरे बड़का, ओ, हमार बूढ़ा ना आए हैं खाए ना, तो उन्हें ता लेके जाते ही पनीरिया सब्जिया। का कहती है? अपने बूढ़ा ताई पनीरिया सब्जिया ले जाती है, हैं? हाँ, हाँ, बड़का अपने बूढ़ा ताई। आर बूढ़ा का फिर से ऊपर से चली आई है पनीर के सब्जी खाए? पिछले महीने तो मरी तोहार बूढ़ा, अब कहाँ पैदा हो गई फिर से? अरे बड़का, ई पनीर के सब्जी हम अपनी तो ले जात हई जाने, राम के खातिर झूठ नहीं बोलत हई। ए लखा दखिना, हम यहाँ परसौआ ले जाए ना अलावा जानी कि नहीं? जवन खाए खोए यहीं खाए लिया, अब घरे ले जाए वाला सिस्टम बंद बा आज। अरे बड़का ले जाए दिया, एमा तोहार कौन घाटा होत बा? तोहार तोहार पैसा लाग बा एमा सब में। कहा थई कल्ले में पनीर के सब्जी रख दिया यहीं, कहा थई पनीरिया के सब्जी कल्ले में रख दिया और निकल लिया यहीं घरे अपने। नाहीं तब हम मेहरारू मन से धुना चीदम, यहीं उठा उठा पटकब ना। अरे, अरे रख दिया थई, काहे इतना करत हा? रख के खसक लिया यहीं जल्दी। आज ही पूरी व्यवस्था हमरे अंडर में बा, पहले वाला जमाना भूल जा। रख दिया थई, रख दिया थई, हम जाए दियो। हाँ, दोबारा देखाए ना परी, ना साड़ी बदल के फिर से आवा। यहीं बैठा ही हम गेटे पे, सबका देखत है, के के आवत बा, के के जात बा। ये भैया, हमरे गउँवा के मेहररुआ जवन है, एन तो और चट्टी नहीं है। देखा भैया, पनीरिया, पनीरिया एकदम छांट छांट रखे बा कुली। जाए के अपने घरे में भरे लागे हैं सब। अब पता लागे कि बरतियन की ताई खाना ही ना बचा। रे पूड़ियो खाबई, कचौड़ियो खाबई, रे मटर के साथे पनीरियो खाबई। ए बुढ़ऊ, अरे ये गौनई गावे आया है कि नेवता खाए? अरे बनवारी बेटवा, हियाँ केस बैठा हा हो? ए नेवतवा खाया हो कि ना है बहिन? हाँ, हम खाए ले बुढ़ऊ, हमार टेंशन ना लिया। हमहू खाए लेहन बेटवा पेट भर के। एक बात तो बा भैया, खनवा बहुत मस्त बना बा जान्या। जब सारे छीना भर के खाए लेहे अहा, त ई सारे पतरिया में लइके का टहरत अहा? हैं बुढ़ऊ? अरे बेटवा, ई थोड़ी ज्यादा होई गा रहा हो, तो लई जात हई घरे। ज्यादा होई गा रहा बुढ़ऊ सारे, हमें चूतिया बनावत अहा। सारे हम यहीं बैठ के सब देखत हई, कब्बे से तोहरे ऊपर निगाह बा हमार। 16 दाएं होई गा तहिका खात, ई सारे 17 ही पतरी आए। अरे नाही बनवारी बेटवा, 16 दाएं हम नाय खायन हो, तोहरे आँखी में धोखा बा होए भैया। हाँ सारे बुढ़ऊ हमें मोतियाबिंद पकड़े बा ना, ना हमें ना देखात बा। अरे बेटवा, बात यस बा ना, ई लई जात हई हम अपने मेहररुआ के ताएं भैया, परसौआ। बुढ़ऊ, आज हियाँ परसौआ अलाउ नाई, न जाने कि नाई? अरे काहे भैया, हमार मेहररुआ ना आए बा हो, तो परसौआ तो लई जाए चाही। अरे मेहरारू ना आए बा, तो सारे कई मेहरारू संती तू खाए हवा का पहिले जोड़ा। कहा थे सारे रख दिया कल्ले में ही पतरी। नाही तब मैं उठाउब लाठी सारे बुढ़ऊ यहीं मार मार सारे फोर फाड़ डराउब। आज के पूरा सिस्टम हमरे अंडर में बा सारे। ये परसौआ वरसौआ घरे ले जाए वाला सिस्टम बंद बा आज। अरे बेटवा, काहे गुस्सात अहा हो? अरे यार, ना लई जाए देबा तो लिया रख दियत हई। हाँ, अपन हड्डी सलामत चाहत हुआ, रख के कल्ले निकल जाया घरे, दोबारा हियाँ दिखाई ना पड़े। अरे भैया, रख दियत हई, रख दियत हई हो। अब एक ठी पुड़िया लई ले यही मा से। बुढ़ऊ सारे तुमका सुनान ना एक दाएं कहे। अरे बेटवा, एक पूड़ी लिए दिया हो। अरे एक ना सारे, आधी पूड़ी ना मिले, कहा थे भाग जाए हियाँ सीधे मा। अरे भैया, जात ही, जात ही हो। यही गाँव भैया सब सारे चोरकटा हैं। बूढ़ पुरनिया गदहरा सगियान सब सारे चोरकटा हैं। यार आइटम तो काफी इकट्ठा होइगा। अरे काहे जलेबी के तरसेली गोरिया, बड़ा मजा रसगुल्ला में, बड़ा मजा रसगुल्ला में हो, बड़ा मजा रसगुल्ला में, काहे जलेबी के तरसेली गोरिया। अरे सारे सुखवा, ई कहाँ लइके निकरा है रे? अरे बनवारी भैया, बनवारी भैया, भैया ई हम हम सारे तोरे बिलार घुसर गए का? बोली ना निकरत बा, हैं? कहाँ लइके जात है रे ई मिठैया कुली? अरे भैया, ई वहीं रखा रहत तो हम कहन का लई जाई, सही जगह हम रख देई। ई पता ना भैया, का जानी कौन चीज या। हाँ सारे, अब तो तुहार याददाश्त चलिन जाए। अरे रसगुल्ला लइके निकरा कल्ले मा, अब कहा तहा सारे कि हमें पता ही ना है का आई। तोरी सुख्या कैसी तैसी। अरे भैया, हम गरीब आदमी होई, जाए दिया भैया हमें। अरे अब्बे तोहार हम गरीबी निखारी थी। कहत हई सारे कल्ले में रख देस रसगुल्ला कुल। नाही तब्बे सारे लाठी उठाउब, यहीं मारब सारे बीसन लाठी। अरे बनवारी भैया, थोड़िक लई जाए दिया हमहू का। ई उजरका वाला चाहे रख लिया, बस इहे कलिक्का वाला लई जाए दिया। बनवारी भैया, एक कलिक्का वाला रसगुल्ला लई जाए दिया। अरे करिक्का ना उजरका, कहा था रखिन दिया सारे कुल रसगुल्ला। राम खिलावन सारे हमरे अंडर में कहे हैं व्यवस्था पूरा यारी। आज पूरी व्यवस्था हियाँ हमरे अंडर में बा सारे। अरे ताए परसौआ वरसौआ वाले सिस्टम खतम बा आज। अरे भैया, गरीब आदमी के लई जाए दिया। अरे रखा था इसकी नाक सीधे तय। हम पे उठाउब लाठी सारे, यहीं मार मार सारे हगाई ले जौन खाए होबा। अरे भैया, रख दिए थे, रख दिए थे, हगाया ना। हाँ, रखी के सारे निकल लिहा हियाँ से कल्ले मा। बारा दिखाए ना पड़े सारे हियाँ। ठीक है, ठीक है बनवारी भैया, रख दिए थे, रख दिए थे। ए वाह यार, आइटम तो बहुत ज्यादा होइगा बा। अरे चुलबुला पप्पा, तू हियाँ बैठा हा? अरे चुलबुला माई, आवा, बहुत सही टाइम पे आए है। अरे जीजा, नेवतवा खाया वाया कि नाहीं अबहीं? अरे सढ़वाइन हमार छोड़ा पहिले, जौन कहा थी वका सुना। का वाय? का कहा था तू? अरे धीरे बोल, धीरे बोल रे चुलबुला माई, आराम से, आराम से एकदम बोलिस। अरे का बा, एकदम चोरवन खान करत हा। टकाओ ध्यान से सुना जौन कहा थी। देखत है, जितना आइटम बा, जितना मीठा रसगुल्ला छेना, और का कहते हैं वो पनीरो बा ही मा। अरे ई तो मिठाइया के सिहरिया लाग रखे बा के? अरे सढ़वाइन आराम से धीरे बोला कहा थी। हाँ जीजा बतावा का कहा था? तू का करे बा हमरे सबका? अरे का करे बा मोटकौ, ये पूरा जितना बा आइटम बा, जितना मिठाई बा, कुल उठाए के अपने घरे पहुंचाओ फट से। का कहता हा? अरे केहू जो देख ले तो बहुत मारे हमरे सबका। ए चुलबुला माई, तब का चिंता ना कर, केहू बोल ना सकत। यारी खाए पिए वाला सिस्टम हमरे अंडर में बा आज। हाँ, राम खिलावन हमें दे के गा है यारी देखे का। अच्छा तो लेट ना करा, फटाफट उठावा रे कुल आइटम और निकल लिया अपने घरे। जल्दी जल्दी करा रे तोन्हन वारी, हम यारी मनई देखत है, देखत है यारी। हम यारी आड़ करे है या तोन्हन जल्दी जल्दी उठाओ कुल रसगुल्ला वसगुल्ला और निकल लिया घरे। अरे चला दीदी, चला चला, उठाओ जल्दी, लेके भाग चला जाए घरे। जल्दी जल्दी रे चुलबुला माई, जल्दी कर। हाँ, हाँ, ठीक है, चुलबुला पापा, हमरे सब ले जाते। चली गई नेहन का। आहा, वहाँ तो जुगाड़ होइगा भैया एक हफ्ता के। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अरे बनवारी भैया, बनवारी भैया, बनवारी भैया। अरे का भवा हो राम खिलावन? अरे भैया गजब होइ गया, गजब। अरे का गजब होइ गवा हो? अरे भैया, कुल बरतिये वाले सारे कहत हैं कि खनवा ही नाहीं बचा बा। अरे मोरी माई, खनवा खतम होइ गा हो कुल? हाँ भैया, दुल्हा के बपवा सार रिसियाइ गा बा। अरे भैया, तो अब हम का करी? एमा हमार गलती थोड़ा बा कुछ।